बनउबइ तब इतनी गर्मी में यहाँ चूल्हा बारइ जाइत है, लेकिन हमरी शर्त है कि कपड़ा धोइहो तुम तबहिने हम खिचड़ी बनाउब। ई का घरी भर शर्त शर्त खेली रही हो? जाओ अच्छा जाओ, हम कपड़ा धोए डारब, जाओ। नानी कहूँ का दुचुरकाही, जा। अब आई हमारी दीदी लेन पा। जा रे टकलहवा, जा खेल ले जा बाहर। अबे तोरे मौसी अब देख खिचड़ी बनावत है। ठीक है अम्मा। नैहर का सुख चैन बहिनी ना नीक लागे, ना नीक लागे हो ना नीक लागे। नैहर का सुख चैन बहिनी ना नीक लागे। का करिए अपर्णा वाजपेयी बहिनी होरी, देख नहीं लेते हमरे घर के दशा। महतारी हमारी चली गई तो हमारी भौजइवा कौनो कदर नहीं करती। अब जाई हम खुदे बनाए बनाए भौजइवन का खवाई। आन नहीं कि नैहर का सुख चैन अपन देखब जाए, अपन सुख से रहब जाए। त हियाँ चैन का, हियाँ बेचैनी होई रही हमका तो। यह मन करत बहिनी अपने अपने मनसवन का बोलाई आ लइके लड़िकवन का चली जाई, लेकिन का करी बहिनी, हुआँ तो नहीं बसा रहा है, हुआँ तो पूरा धंधा करे के परी जात है। चली अब हम गर्मी में हमारी चले, उफारी चले। जा रे टकलहवा होरी कि हियाँ खड़े खड़े मुँह ताकत, खेलिया जाबे, तोरी मौसी बनाई तब जाई खिचड़ी। तीनों न मिर्चा डार दी, दुठई आलू डार दी, खिचड़ी काफी तहरी न बनी जाए। बतहरी तहरा हम ना बनाउबे, ठीक है? को मसाला पीसा बैठे, खिचड़ी डार दी अब खाए। इतना आलस काम करे मा, ये तो ससुरे में पटत नहीं ससुइया से।